लेकिन एक बात बा भौजाई, हमरे मेहरारू से तू ज्यादा ही कुछ सुंदर लागत है। सारे, तोर मेहरारू का छोड़, हमार मेहरारू जब आए रही तो गाँव में एक नंबर के रही है, एकदम परी रही, लेकिन अब दुई कौड़ी के रहि गई खाली उ। भौजी के सामने उ तो जैसे जीरो बटा लड्डू, एकदम जैसे ना, जैसे एकदम हाथी ऐसा लागत यार। भौजी के देखे तो एकदम जैसे सुराही, गर्दन इनकर सुराही, कमर इनकर जौन है एकदम है, या क्या बात है। हथवा उथवा कुछ ज्यादा ही कोमल भौजाई तोहार। हमरे मेहरारू जना खड्डा पड़ गयो सर। हमार मेहररुआ जाना एकदम करियान जात है। पहले हमार बहुत गोर के रहे। अब एकदम करियान जात जैसे रछतीन। ए! कौन रछतीन? हाँ? लु, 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 लु। पियो जल्दी जल्दी पियो। लु, लु, लु। पियो। लु, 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 लु। सरवा एकदम दिमाग खराब होइ जाते। दिन भर खाली घरे लड़किया खेलावत है, न कतौ घूमे जाए पावत है, न खेले जाए पावत है, कूदे, एकदम दिमाग खराब होइ जाते। और ई हम्मा जब देखलक है, ये चढ़ के हमरे लगे रोइबे न करे। अपने मम्मी के लगे रोवा, हमरे लगे रोवा करा, अपने मम्मी के लगे जिन रोवा करा। जब हमरे लगे आवा करा ना, तो हमरे कोरा में रोवा करा, जाना बेटवा। हे, जब हमरे लगे आवा करा, रोवा करा ना। हाँ, रोइबे, रोइबे कि नाय, रोइबे कि नाय? सरवा जाए के रहा गाँव में। ए पद्मावतिया, पद्मावतिया रे, रो, रो। तो रोइबे ना करत, हमरे कोरा में अगर रोवे लागत, कह दे भूख लगी, बोले पियावा फटाक से नहीं। पद्मावतिया, ले, पी, रो। क्या है? क्यों चिल्ला रही हो? खाली दिन भर पद्मावतिया, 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 दिमाग खराब हो गया मेरा। और तुमको परेशानी क्या है मुझसे? क्यों बुला रहे थे? क्यों बुला रहे थे? हाँ, क्यों बुला रहे थे? का रे, हम कतौ जाई वही ने? बनगोरू है कि गोरू है, का है, खाली घरा बैठ के सड़ी है, हम कतौ जाई वही ने? हैं? नहीं, कहीं नहीं जाओगे, अकेले मैं ही थोड़ी बच्चा पैदा की हूँ। और एक बात मुझे समझ में नहीं आता, तुम कभी अच्छे रहते हो, कभी खराब हो जाते हो, होता क्या है तुमको? हाँ, कितनी बार बोली हूँ, मेरा नाम पद्मावती नहीं है, पद्मावती नहीं है, मेरा नाम पम्मी है। पम्मी है, पम्मी है। तहूँ हम कितना बार कह दे, जब हम घरे रहा करे, तो हम लड़के लिया जिन दे देवा कर। क्यों, मैं अकेले बच्चा पैदा की हूँ, तुम भी तो किए हो ना। अरे, तो हम पैदा करे है मौका, तो हम दिन भर बाहरे ना देखत है रे। बाहरे दिन भर काम करा, पैसा कमा, घरे आइए तुरंत लो, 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 पकड़ो बच्चे को। ओहो, बच्चा खिलाने में तुमको इतना भारी पड़ रहा है, और घर का जो सारा काम करती हूँ, वो क्या तुम्हारी माँ आके करती है कि तुम्हारी बहन या फिर तुम्हारी मौसी आके करती है? घर का काम भी संभालो और बच्चा भी संभालो, तुमको इतना बाबू को खिलाने दी, उतना नहीं हो पा रहा तुमसे। घर पे रहा करो ना तो बाबू को खिलाया करो। जब देखो तब खाली पद्मावती, पद्मावती, बच्चा नहीं खिला पा रही है। जब बच्चा खिला नहीं पा रहे तो पैदा काहे किए? तोहार मुँहा देख के पैदा कर दी। तोहार मुँहा, पद्मावती, हे पद्मावती के माई, जात रहो दूसरे घरा जाओ, लड़के वाले के, "मेरा दादी, मेरा छोला।" हाँ, तो उसमें क्या हो गया? उसमें यही हो गया, तो है बाझिन, बाझिन कुल कहत रही ना, आई के बझनिया, देखा हमार लड़किया खिलाए, बझनिया आई गई। अपने काने सुने हम तरस खाई के हम कहे, "एक लड़किया पैदा कर दे, नहीं कलंक इनकर छूटी न।" ये सब बकवास छोड़ो, तुमको कहीं नहीं जाना है, घर पे रहो, बच्चा खिलाओ, ठीक है? घर पे इतना सारा काम पड़ा हुआ है। सरवा, हम बाहरे इतना काम करत है, दिन भर खटत है, पैसा कमात है, ओकर कौनो अथुआ ना है। घरे आए के बाद लड़किया खिलावे, नहीं इतना काम पड़ा बा। हम ना काम करत है क्या रे? अरे तो काम पड़ा है इसीलिए ना बोल रही हूँ। क्या तुम्हारा ये सब काम तुम्हारी मम्मी आके करेगी, मौसी आके करेगी? दो लाता मारा, बहे मुँह लाल हो जाए। मम्मी और मौसी के ऊपर जाबू ते। जान लू। कह दे लड़किया पकड़ू जाए, हमें गाँव में हुए खेत रही बाटे। तेरे ही है ना, तुमको कहीं नहीं जाना है। 10 मिनट रुको, मैं अभी कपड़ा भिगा के आती हूँ, फिर उसके बाद जहाँ जाना है जाना। लेकिन सुन लो, अभी नहीं, मैं आके बताती हूँ। जब से लड़कवा पैदा भने, कुछ ज्यादा एकर डिमांड बढ़ी है, रुतबा बढ़ी है। नहीं पहले खाली ऐसे कह दे, तब कांपत रही गाय की नहीं। चल पियो। हमरे कोरा में रोवा कर, अपने मम्मी कोरा में दोनों चुप रहा कर। हाँ, ले पियो। डबल ठाड़ी को। का हो फतिंगा? दूध पिया था का तू? दूध पिया, बहुत सही करत है। पिया, पिया, पिया ते पिया। एकदम सुअर आदमी है तू। सुअर तो लड़का तय है, जाने का? हमें सुअर मत कहो, जाने? अरे राजू, ये दुआरे वो दुआरे घूमत है, एक आध दिन तो कम से कम पोतो खिलाई लेवा करा। कैसे खिलाई बताओ, कैसे खिलाई? कैसे खिलाई? लड़का इतना हरामी, इतना हरामी बाटे। हमार सरवा चश्मा धरते लेते मन चश्मा धरे, पर तोड़ दे, तोड़ दे, बिन चश्मा घूमत है हम। तोहार गांड तोड़ दे तब सही बे। बताओ, ऐसे बात सर मोछ पकड़ ले, मोछ पर से ऐसे लुड़िया लुड़िया फेंके लागत है, मोछ पर ले हमार। और ऐसे बात उल्लू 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 के खिलावत है, जरा हमरे मुँह मुँह दे रहा दिन। हाँ, बहुत तुझे लड़किया बात तोड़, जाने? तोरे मुँह में मूतत बा, हगई तब सही बे। हाँ? तोरे मुँह में हग गई तब सही। दे रहा हो तो दिन। अगर ऐसे करना, ऐसे करना, ऐसे करना, पकड़ नीचे आई हो, बता। अरे राजू, पहिले हमार दिमाग चाटे रहा सारे, हमें ते पोता ना देते, पोता ना देते, पोता होई गया तो के खिलैबा देखबा कौ देंगे। पोता दे, लेकिन उजर पोता दे है ना, पोता सही से रहा है, पोता सही से रहा है, सारे पोता ऐसा दे दे, हम से उजर ज्यादा होई, हम से उजर होई, जाने उजर बहुत ज्यादा बाटे। तोहार बाप होए। हाँ। बड़ा होए निहुराए तोहार मारे। तैसी सारे मुँह लगा बेकार बाटे। हमारे कुदारे कुदारा नहीं रहती खेते में, जाने, अपन लड़का से खिलाओ। पागल। अरे हमार पोता, एकरे गाड़ी में मारा। पकड़ा, पकड़ के खिलावा, हम आवत है भाई। कहाँ जाबा खिलावा? हम ना खिलाइबे ना करब रे। अरे ले ले ले। बजा रहो, बजा रहो, बजा रहो, बजा रहो, बजा रहो। जा, एकरा तेरही में सरवा जौन हो गए। अरे का करत है रे भाई? पता नहीं का करे ले। दो। आ बेटा। पकड़। और सुनो, अरे बाप रे, 20 मिनट से ज्यादा कहीं पे नहीं रुकना है, ठीक है? अरे 20 मिनट तो खाली जात जात लग जाए, उनके दुआरे पहुँचे में 20 मिनट लग जाए। अरे जाबो भाई, कुछ काम धंधा करब, बैठे वैसे वैसे तब आई कैसे? देखो, लास्ट आधा घंटा, आधा घंटा से लेट नहीं होना चाहिए। बस, मैं और कुछ नहीं चाहती। बाबू को खिलाना है कि खाना बनाओ? जाओ, जल्दी आना है, ठीक है? पैदा का एक पछतात है सरवा। एके बर्तन लइके बैठ जाए, 4 घंटों के रगड़त रहे। पता न कितना एकर बर्तन जौन खराब भा रहत है। पता नहीं जरा रहा है, चूल्हा बनवाए तो और कन कितना रगड़ है। गैसे पे इनकर सब बर्तन इतना जर जाता। लड़कियां थिमाए दीन, अपना 1 घंटा से बैठी हैं। अइबे रे। का हऊ, कब चिल्लात हा? बतावा का है? तोन्ने कौनो जलन रहत का रे? हैं? लड़कियवा थिमाए के हमें चल दिया, का रगड़त है झूठ है? बर्तन माजत है। अरे बर्तन वाला जो सोई गया बाटे, जो सोवा ले जो के। जैसे और कमवा नाई करे के बाटी का हमें? कवन कमवा करे के बा? झाड़ू। कतौ सरवा घूम टहर के आओ, फड़ थिमाए देबे। जौन कतौ हम जाए नहीं पाए। तब का करे, पैदा कइ दिया, खिलावे कह दे, गड़िए फाट गई। तो पैदा कइ दे, तू ना पैदा करू है। हाँ, तो खिलावा, अकेले ही हमें खिलाई लेकिन का? सोई के बोला, जो सो का खिलाई, सोई के बता। दा। कतौ आवे जाए, तनिके घूमे टाए जन नहीं, जलन होता है। कतौ जाए ना, खाली घूरे ऐसी लड़के लग बैठा रहा है। समझ में ना आई आवत रहन के। कहाँ जाबा घूमे टारे? इतना घूमे टारा था तब? अरे कहाँ जाब? काल एक दिन भर हम बैठा रही, जब काम धंधा हो रहा है कि वो तू बैठा लइके। हाँ, काम। अरे भेकड़ा। चल था तेरा ये बे। तब यार चले के रहा। चल आइ के थमाओ करा भाग भाई, लड़किया लेके बझाए दिन जाला, सुबेरे से लेके बैठा रहे। अब वहीं गरमा के दे के आए, तब जो है ना छुट्टी मिली। कुल मेहरारुअन को वही आदत हो भाई साहब। यही तो है, हम सोए गवे के लजे सोआवे के चाहे, नहीं लिहे रहा, गोदिये में सोए। हाँ, गोदिये में सोए। कमवा तू कई देत है ना, लड़किया खिलावा, फिर घरे काम इतना करा। चल। ये, कब ले आइबा? आइब ना भाई, एक आध दू घंटा में, और कब ले आइब? एक आध दू घंटा में नहीं, आधा घंटा में आवा। देखा सरवा, यही बा ने, कह रहे थे सवेरे चला आवत जा यार, काम धंधा इतना चला तब मीठे यार। आई भैया। आलू सालू कुल मजा ले चालू कर देन, का खाए बदे आवत है? तो भाई कहबे करी है भाई, अब थोड़ी न जान हम सब मेहर बसा है। मेहर बसा ना, तहार मेहरारू बहुत सही बा। जाने? सही बा। कैसे भाई? अरे अवर का, हम अउते बा तुरंते तैयार होइ गया, घर से निकल ली है। अब हमरे सुबेरे से हम झगड़ा करते हैं, कच, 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 तब जो है वो आई पे आए। एक क्षण तो छोड़ा ही नाहीं चाहत। वही लड़के लइके बैठे रहे, लइके लुलु लुलु पुलु पुलु करे। अब जैसे तू कहत है भाई, हमार मेहरारू बहुत निक बा ना, वैसे हमहू के देखे में लागत तोहार मेहरारू बहुत निक बा। हाँ, हमेशा गाँड़ी में डंडा डाले रहे, गदेला बजावत रहे, तबे काम छुए, नहीं न छुए। हमरे के देखता अगर ना तो भाई तोरे समझ में आवत। कपड़ा पे चढ़ी रहत, कपड़ा पे। जब तक लड़कवा नाई भरा ना, तब तक खाली ऐसे कह दी तो कांपइ लागत रहे एकदम गाय की आई। अउ अब जब से लड़किया आवे एकदम चढ़ी रहत, पहलवान भाई चली आवत है। हमें तो कह देंगे डर यहू लागत है कहीं मार न दे। अरे राम रे। हाँ, ये तो बोलबो नाई करी। ना, मारे पीटे के हमार मेहरारू ना धमकी देत भाई। हाँ, डांटत फटियारत है, मारे पीटे वाला धमकी ना देते। अच्छा, कहत है। यार, तोहार लड़कवा जौन हवे, कुछ ज्यादा ही मोट टाट लागत है। अरे, जौन समय पेटे में रहा ना, एक से एक पाउडर, दूध, विटामिन वाला, पोस्टई वाला, खानगी, पंचमेवा, सूखा मेवा, कुल खियावत रहे चाप के, तब तंदुरुस्त बा। खियावत हमहू रहे यार, मनमानी चाप खियाए है। हम्मे लागत ना, जवन हम खियाए है, उ लड़किया के ऊपर ना आई है, लड़किया के माई के ऊपर होई है। तबे जो ना पहले देखा पतील रही, अब एकदम जो ना वो मोटाई है, उ लड़किया जो ना चुचुक पतील होई है। तो पूरा खनकी एकरे ऊपर चली गई। गलती की है ना, हम ही तो पीस के पियावत रहे, जो ना नसे नसे जाए लड़किया के अंदर घुस जाए, तू खड़े खियावत हो बस सूखा मेवा। हाँ यार। वो खा लिया, ओकरे शरीर में लग गया। चल अच्छा, आवा, आवा। तेरे दर्द से दिल का हम्मे लागत ना, पूड़ी उड़ी छनाई होए। अरे पूड़ी उड़ी कहाँ से भाई, कुल काम होई गयो होए, अब चले के बाद होए दुई बार। देख ले। का भौजाई? का हो? का करत हऊ? हाथ धोत रहे हैं। ये एक ठे मेहरारू बाटिन। हाँ भाई, करिन भाई। देखत है? जस के तस बनी है। अब हमने कैसा लागत है कि बुढ़ाई गए, लटकी जात है एकदम। खोखा हो गया, कौनो दमई दिलासा ना है राजू। ऐसे काहे कहा था भैया दोनों जने? अरे भौजा देखा, वही लायक तू बाऊ तब तोहर तारीफ हम सब करत है। हाँ। हमरे सब मेहरारू हन, पता न कितना खियाए पियाए ना, लेकिन जना कौनो दमई दिलासा ना, मोटाई के भैंस हो चली जात। कहत है, जौने साल हमने के बियाह रहा, अपने बियाह 6 साल पहिले इनकर बियाह होइ गया रहा। जौन के ए जेठ हैं। हाँ, इतनी बड़ी है, 6 साल पहिले ही बियाह होइ गया रहा, अबे लवंडी के लवंडी बनी है ना, हमने के मेहरारू जौन एकदम बुढ़ान चली जात है यार, समझ में ना आवत है। एक खो लड़कियों पका पकनी करी गए। वो का करबा भाई, लेकिन भौजाई अगर चाहे दुई चार लवंडा भाई और पटावे। दुई चार लवंडा के बात करत है, अबे चाहे तो अपने पीछे जौन लवंडन के लाइन लगाई दे। हाँ। इतना जौन न देख नहीं, फिदा हो जाई। ऐसन कुछ नहीं बाटे। अच्छा, तू सब कहाँ जात रहा है? और जात रहे भौजी, तनी तेरे ही देखे तोहे जौन हमके तनी मुलाकात करे चली। देखत है, एकदम वैसे कली बनी पड़ी है दे। अरे राजू, देखत है, तनिका जौन चमड़ा चुचका लागत है, एकदम पूरा खिली खिली है। बार बार अबे देखत है, इतना बढ़िया बार लवंडिन के न रहे, जौन हिसाब से बार उड़त है। देखत है, ये देखत है, गाल ओल कौने हिसाब से तनिका चुचका लागत है। और शरीर कितना मुलायम बटो, पहले तो है। अच्छा, कहत है। हाँ। लड़किया उड़किया ना पैदा करबू का? जानता है, हमरे एक जने का कहत रहन है? कहत रहन हम 40 साल, 40 साल लड़किया ना पैदा करबई। काहे के? और जब, मतलब, जवानी घट जाए, तब लड़किया पैदा करिए, और जब तक जवानी बा, तब तक मजा मारब। सही कहू भौजाई। अरे पप्पा रे, 40 साल मतलब जौन इसमें मजा मारे ही, पहले मजा ले ही। हाँ। जब जवानी खत्म होए लगे तब लड़किया पैदा करे ही। जब नाद में तेरुआ खिलावे के समय होत तब सब अपन लड़किया खेलई हैं। तो हो यार, अब तो हमने बहुत बड़ा चूतियाफा कई दे है का? का करबा, अपन सब मेहरारू इसे हबई करी। फटाफट लड़किया पैदा कई दे है और कपारे पे चढ़ चढ़ के उन्होंने तांडव करत है। अब बतावा, इतना बढ़िया प्लानिंग करे हैं सभे कि अब 40 साल के होई जाए, 45 साल के होई, तब लड़किया पैदा करही आराम से। का हो जाई? हाँ? लिपस्टिक तोहर छूटत न है कौछन? नाही, एकदम ना छूटतई। खिलत है एकदम तू। अच्छा कहत है भौजाई। हाँ। ते मतलब जौन है, भैया जौन है, हमेशा घरा ना रहते, तब तू बनी है का? हाँ, और का, जब वो कमात रही, हमेशा परदेस में रही, तो का बनी ना रहबे? बात सही है। अब हमने हमेशा हमने जौन चपका रही थे, रस जौन टपकावत रही थे। हाँ। मन नहीं करत का तोहर? तब बनी पड़ी है। का खात जौन तोहर शरीर मेंटेन बाटे भौजाई? जवन सब खात हुए, मऊ खाई थे। जवन सब मतलब कौने हिसाब से खात हुए, तोहर फिटनेस एकदम बनी बाटे हैं, देखउ निक लागत है। हम तो अपन मेहरारू भाई साहब पंचमेवा, काजू, बादाम, पिस्ता, पपीता काट काट दे दिया, इतना बढ़िया जौन हो ना खाए के, लेकिन खाली मोटा ना आवत है यार उ। लड़कवा हमार देखा, लड़कवा एकदम चुचका बा, पूरा दनवा खाली उही के लागत है। काम एक ना छुअत होई। कुछ नहीं। भाई, वो तो बतिये है हुआ। जब काहे शरीर लड़कियों बहुत पातर बा का? ए, भौजाई, लड़कवा हमार पातर होइ गया, पता नहीं कैसे। पड़ी भौजाई ना। हाँ? इनका मेहर जो मोटाई गया और लड़को जो सकेस्ती में पड़ गया, वो विकास कहीं नहीं पास। इन्हें लड़को पातर होइ गया, मेहर मोट होइ गया। सही कहा तो बाटा। हाँ, सकेस्ती होइ गई भाई ना। ओ, सोई जा बच्चा, सोई जा, सोई जा, नहीं तो मैं सुगरा आई जाए। हंसत है यार। ए चुटकी। का दीदी? मेरे वो आए थे क्या तुम्हारे पास? हाँ दीदी, भैया आए रहे ना और हमरो जनी, दुनू जने ना गहन तेरही में। जानत हो दीदी, अबे इतना हमें काम करे के बाटे, इनका देखी कि हम काम करी। कहाँ 2 घंटा में आइब। अरे छोटकी, वो आने वाले नहीं है, लौने जाना पड़ेगा, वो भी कान पकड़ के, समझी? हाँ, एक तो दीदी, सही एक तो बच्चा पैदा करवा दिए, घर का काम भी करे, बच्चा भी खिलाए, अकेले थोड़ी ना पैदा किए हैं। चलो मेरे साथ, उनको कान पकड़ के खींच के लाते हैं। हाँ दीदी, सही कहत हो। रुका, हम अपने काकी के दे के आवत है ना। अच्छा ठीक है। इनकर बच्चा तो कितना गोलू मोलू है। आवा छोटकी जल्दी। हाँ दीदी। चला। चला। लेकिन एक बात बा भौजाई। का? तू 40 साल तक ना आए, 50 साल तक लड़के पैदा जिन करा। नाही हो। हाँ, सही कहा तन भाई, सही। भगवान जाने भौजाई, अगर 50 साल तक पैदा ना करबू ना, जैसे तार हाथ होत बा ना, ऐसे टाइट रहे। एकदम ऐसे टाइट बना रहे। नाही, अब करे के बाटे जाना, नाही अरे, तो तू बात ना मार, तब हमने के मेहरारू तोसे छोटा ही देखा था, एकदम जौन हो लटकी जौन हो बुढ़ापी लागे लागिन। हाँ। और तोहू कई लेबू, तोहू जौन हो वैसे हो जाबू। नाही तो वैसे हम खानगी रखब कि वैसे कैसे हो नहीं, अगर ना पैदा करतू तो भाई लवंडी बनी रहतू, हम लोग तनके जौन हो देखी भौजी अबे जौन हो भाई बाटिन हमने के जोड़ी पाड़ी इधर टना टन नहीं जौन हो तनी बोले बतियाए। तो पैदा करी बोले, ले, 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 का भौजी? हाँ भैया, बच्ची रो, चला बाद बतियाए। ये सरवा हो जाए। नाही, अब ना जानता, उन्हों कहबे आई हैं, तब अगले साल तक हमहू अब करे ही बाटे। काहे से देखा गाँव देश में बहुत का का होए लागत। माने मनबुन तोहू पैदा करबू। हाँ। तो पैदा करे खुद भाई, हमने दोनों मिला खाली बाटे, जौनो बतावा, इंतजार करते, का करे परेशान होबू, हमने जौनो खुदे होवाई दे भाई। ई का बात है हो? मतलब वो भैया से बतिया ले करे। ए, यहाँ का होता? करे सारे, तोन्ने बतावा, गाँव तेरही परे, वहाँ रह गया सारे, तोन्ने का करता यहाँ रे? छिनराई करते। हमसे कह के कहते रही, छिनराई करते कि हमें मालूम है तोरे छिनराई करता। करे सारे, बुराई होए कि हम बतावा, कहियो दा आवाज जाते तेरही। आवाज जात, आवाज जात, हाँ, लड़किया थम्बई नहीं के, गाय बाबू लेवे का तोरे लड़किया के हम ना छुई। लड़किया खेल, लड़किया जोनो देख, ओके आए कैसे गप्पा मार में करे यहाँ। गप्पा नहीं मार दे, बतियावत है, हाल समाचार लेत है। गप्पा मारा अपना कहा हम नहीं। भाग, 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 तेरे भाग, भाग, सारे। तेरे ही जात ना, सारे कहूँ, वहाँ काम धंधा लपटा बाटे, कितना काम धंधा बाटे, कोई करे वाला हबे ना, सारे लोग कामे वहाँ ना जाते, यहाँ खाली गप्पा मारते हैं यहाँ की। उठ, उठ, चल, निकल, निकल, निकल। जा, जा थे यार, जा। अब वही से आए ना, वही रहबे, वही रहे ना भाई, कौनो काम धंधा बा ना। वही तो रहे भाई हम। हाँ। वही रहे। हाँ। वही से आवत है राजू, कौनो काम धंधा ना रहे, तब तक हम पहुँच गए रहा होई। वही हम हो रहे, देखे, देखे ना हम। ना दिखा तो हमें। अरे, वही कंडलवा में जो पनिया ना कंडलवा में भरिया, कंडलवा में रहे हम। ऐसे। वो अंदरवा के हमके साफ सुफ कर दी बढ़िया, जोने पानी उनी भरा है, साफ रहा है। हाँ रे, ऐसे तेरे कंडल में आ जाबे। हाँ, तू ध्यान ना दिए, कंडलवा में रहे, हम तो देखे, हमके कक्का यार कहाँ टहरत है। अच्छा, हो गए, हो गए। चला, चला, घरे, घरे चला, घरे चला, अब हम जात है, जा। ठीक, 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 लेकिन चला जाए। हाँ, जात है, जा। हाँ। तो भौजाई देखा। हाँ, बोला। अगोरा, अगोरा जिन, अगर ज्यादा दिक्कत परेशानी होत होय, तो हमें सब बतावा, हम सब कौने दिन कामे आइब, सपोर्ट सहयोग कर दी तोहार, कम से कम लड़के बच्चा पैदा कराई दी। काहे का चाहत हा दुनू जने? देखा, साफ साफ बात। हाँ, बोला। अगर तोहे ज्यादा जरूरी होय, हाँ। ज्यादा इमरजेंसी होय लड़किया के ना, तो भाई, दोनों मिला जौन हो एक्सपीरियंस वाला है। हाँ। युग लड़किया बा, हमारा लड़किया बा। हाँ, तनिक हमार मोटा तगड़ा बा। हाँ, हमने के जौन हो भाई, अगर तोहे ज्यादा इमरजेंसी होय, तो हमने तोहार मदद कर सकी। हाँ। First class. काहे का चाहत है, हमरे कुछ समझ में नहीं आवत बाटे तोहरा दू जने के बात। देखा, कहा यही चाहत है कि जैसे तोहार भतार विदेश हन, हाँ। अब वहीं तो उनका 2-4 लाख रुपया के नुकसान होए ना। हाँ, होबे करे भाई। अब अगर तोहे लड़किया चाहत होए, तो हमने भाई एक्सपीरियंस हो लड़किया पैदा करे वाला। हाँ। हाँ। हमने जौन आराम से पैदा कराई दिया भाई। तो टेंशन फ्री। दिक्कत ही नहीं होए। हाँ, कुछ ना। हाँ। नाहीं, तू सब रह दे जा, ठीक बा, तू सब रह दे। और जब खाली होइए ना, तब लड़किया पैदा हो जाए। लेकिन एक बात बा भौजाई, हमरे मेहरारू से तू ज्यादा ही सुंदर लागत है। सारे, तोर मेहरारू छोड़, हमार मेहरारू जब आए रही तो गाँव में एक नंबर के रही है, एकदम परी रही, लेकिन अब दुई कौड़ी के रहि गई खाली उ। भौजी के सामने उ तो जैसे जीरो बटा लड्डू, एकदम जैसे ना, जैसे एकदम हाथी ऐसा लागत है यार। भौजी के देखे तो एकदम जैसे सुराही, गर्दन इनकर सुराही, कमर इनकर जौन है एकदम है, या क्या बात है। हथवा उथवा कुछ ज्यादा ही कोमल भौजाई तोहार। हमरे मेहरारू जना खड्डा पड़ गयो सरवा। हमार मेहरारू जाना एकदम करियान जात है। पहले वहाँ बहुत गोर के रहे, अब एकदम करियान जात जैसे रछतीन। ए, कौन रछतीन? हाँ? उठो पहले, तू हो, हट यहाँ से, हट। आई है बड़ी दो-दो से मजा लेने के लिए। उठो पहले, उठो। यही है तुम्हारा तेरही? यहाँ पे तेरही मना रहे हो तुम? घर पे बच्चा खिलाने के लिए जितना बार बार भागे जाओ, भागे जाओ। इनके पास, इनका तुम्हारा भतार मारे है क्या यार? हैं? यहाँ पे तेरही खाने आए हो तुम? पगलाइए का रे, इनकर भतार विदेश कमात है, जौन है। ए, चला यार, चला फट से। कहाँ चला? कहाँ चलो? तोहका ई बड़ी अच्छी लाग, हम एकरे आगे खोखली लागत है, हमारा तो गड्ढा लागत है। हाँ? तब ही तो चाटा ना, यही तेरही मनावे जात रहा। हंसी मजाक करत रहे, कुछ। हंसी मजाक, ओहो हो, हंसी मजाक। एकर आदमी मरा रहा, केकर बुढ़ऊ जनिए तेरही। हे, हे, का बोले तू, कुछ समझ में आता? का बोलत है रे? तै चुप रही ना तू। हैं, कैसे पटर पटर बोल रही है? ज्यादा ना होत बता। का ज्यादा होता? दू जने से मजा मारत हो, एक अपने आदमी से अघात नहीं हो का? पागल उगल हो का लागत एकदम से? तै पागल हो जे रे, तोर पूरा खानदान पागल हो जाए। थोड़ा सही से बोला। क्या देख रही हो? सही से बोली ज्यादा। हैं? आपन ट्रेन तै ने गलत पटरी पर चढ़ावत है, उल्टा समझते, उल्टा, ऐसन कोनो बात ना है। ओ हो हो हो, जैसे हम उल्लू है, चूतिया बैठे यहाँ पे। हाँ, मेरा आँख नहीं, अगर आँख से नहीं दिखती ना तब विश्वास करते तुम्हारे ऊपर, समझे? सही कहा। बच्चा हुआ जी, क्या बोल रही हो तुम? मैं हाथी लगती हूँ। है ना, तके ना, कहत रहे दूसरे के और। तके कबो कहे है? अच्छा, मैं सुनी ही नहीं, मैं तो बहरी हो गई हूँ। हाँ, एन्ने कहत रहे, एन्ने कहत रहे, तके थोड़ी कहत रहे। ए भैया, ए, ई सब काऊ कहा था, ये तो सब समझ ना आवत बाटे, तोके सब हम बोला रहे। हे, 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 कैसे मेरे भतार के ऊपर चिल्ला रही हो, हैं? एक तो दो दो जन को फंसा के रखी और चिल्ला रही हो यहाँ पे। ज्यादा से दूध की धुली मत बनो, समझी? खुद देखे अपने आँखों से। तोहार सबका बहुत होई गई बा, ठीक बा, बहुत देर का होई गई बा, का होई गई बा हमार कब तक से बर्दाश्त करती, एकर का मतलब है? दीदी, हाँ, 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 एक तो चोरी, ऊपर से सीना चोरी, हैं? कौनो सीना चोरी नहीं करती, ठीक बाटे? तोरे आदमी से अच्छा हमार आदमी बाटे। हाँ, तबे तो दो अरे, तेरही में जाके, तेरही में। कैसन तेरही? हाँ, कैसन तेरही? ए, लेट होता है, चला, चला। कहाँ लेट होता हो? कहाँ लेट होता? ए, छोटकी, दे तू काहे ना दो तीन बजाई के? ऐसा ना हो तो गलत, गलत समझत है, पागल गलत समझत है। ए, भौजी लागत है ना, भौजी से उतना मजाक चलत है थोड़ा बहुत। हाँ, ई कौन मजाक? और हाँ, हाँ, हाँ। ई कौन मजाक? अरे छोटकी, तभी मैं सोचूं कि ये हर दम घर से बाहर जाने की बात क्यों करते थे। काम गए तो ठीक है, और जब घर पे रहेंगे ना तब बार बार बाहर बाहर, ये इसी से मिलने के लिए आती हो तुम? हाँ? और खेत कियारी नाई बे? और खेत कियारी नाई बा तो आज तो आंखों से देख लिए ना। खेतों कियारी देखा जाई थे। बहुता घरे और घरे दोनों तना कमवा पड़ा बाटे, के करे? तोर माई आई करी, तोर बहिनी आई करी। ऐसा ना हो, ज्यादा कपारे तांडव जिन करे, ऐसा कोनो बात ना, जैसे ते सोचत है जाने, भौजाई लागत रहे, खाली मजाक करे बस, और कुछ ना हो। हाँ, तभी तो बच्चा हुआने आए हो। अरे बच्चा हुआने आए, बच्चा हुआने, ऐसे बच्चा हो जाए का रे? बच्चा हुआ तो तय के जरूरत 4 साल लगा, इतना जल्दी बच्चा हो जाए? बोला तो ना है, चढ़ी चली जात हऊ, चापे चली जात हऊ। जौनी दिन लागत तोहे गिराए के मारे ना, कुल तोहार नशा उतर जाए भाई। काड़े भी काड़े। हैं? हाँ, कब काड़े? हाँ, ये खाली आँखी के सामने देखाता। हे, अब बहुत एक से बर्दाश्त से बाहर हो जाओ, ठीक बा? का बर्दाश्त से बाहर? चला। अरे, हमने जितना बर्दाश्त करे, ओकर का मतलब, हाँ? तू सब हमें एम्मे ओम्मे समझे, तू का लागत बाटे? समझित नाई। तू हऊ, दू दू मिनट लेके चपकी हऊ। हे देखा, तोरे भतारन के हम नाई बोला रहे, समझो? हमरे लगे खुद आ रहे, हम तो काम करते बैठ के। हाँ, के बुलावत है? अरे, इनसे खुदे डोलत के चल, जात है। चल भैया, पहले चल, चल। सेटिंग बनाए हो। कहाँ जा रहे हो जी? खड़े रहो इधर ही, खड़े रहो। खड़ा का यहाँ जाना बा, तू कब खड़ा है क्या? कटघरा में, अबे हमें सफाई देइ के बाटे। खाली मजाक करत रहे बस, और कुछ मजाक कर रहे थे। कवन मजाक दीदी? हाँ। ऐसे सट के, ऐसे कमर में तो। चाहे मतलब अरे, ऐसे सट के का, वहाँ तो ऐसे पहले तू पूरा मान गया वो का? बतावे, अगर ऐसे करही के रहत तो कौनो घरे में कोपचे में जाए दिया, मैदाने खड़ा है, चारों ओर सब देखत है। करही के रहत ना, अब तक हम सब कर दिए हो, जानियो। कइ दा, अब एक नहीं करे ना, अब कइ दा। पागल इनका भैया। जा, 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 बुरा जिन माना है, पागल है ये, अरे, बुरा माने वाले, मतलब, हमारे ही घरे आए, हम ही तउआ थे ये सब। जा, जा, मान ला, जा। हाँ, बहुत नीक काम किए हो कि तुमको कोई तउआएगा नहीं, समझी? तउआ थिन तो हमारे सबके घरे ना रहे, तो बाहरी मनई हो। चल, चल, हाँ, चल, तो तोका सब तउआई है, हम जिन तउआई है। बोलबो, बहुत ज्यादा ही होता। कब ज्यादा होता हो, कब ज्यादा होता? खड़ी जिन रहो, इतना बड़ा मुंह लेके चल, यहाँ से निकल, जात है तेरही में। तेरही बहुत तेरही मना चुके, घर चलो, अब बच्चा संभालो, समझे तुम? बच्चा संभाले, बच्चा उच्चा ना संभले हमसे। काहे ना संभले? ना संभले बच्चा, अपना खाली थमाए के ले कूद जो ना माई के लगे जो ना, "हाँ मम्मी कैसी है?" अब हम ले, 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 ना हो पाए हमसे अब, और तू माई तो की तो हम बाद में देख लेबे, समझू? जाते ही नहीं रे, का खड़ी है, जो। काहे जाई हो, काहे जाई, केथा खातिर जाई? सट ला, जो न करे होगा, वो कइले। चूड़ी पहनी चली, घरे में बैठी, न टहरी घूमी ते। भाई, हम सोचत रहे तहार मेहरारू बहुत बढ़िया, लेकिन आज पता चला कि तोहरा मेहरारू जो है ना, करिया ही नागिन बे। एकदम। हमार तो गोरकी नागिन बे, लेकिन तोहार करिया ही नागिन है। अब वही फना दे। कैसे नागिन? सही बात बोल दिए तो नागिन। तो नागिन नहीं, अब अजगर होइ गए, अजगर। हाँ, अजगर है, अब तो अजगर घपजनी ली लेते। पहले नागिन जो ना, जब ऐसे डंडा उठाए, फान आपन तो चिंगोर लेत रहे। लेकिन तोर फान अब चिंगोर तो ना है, जब से लड़किया भा बाटे। सही नाम दियो, अजगर हूँ ना, तो किसी दिन निगल भी लूंगी, पता भी नहीं चलेगा। सही कहा था दीदी, ऐसे ए भैया, चल यार। तंग आई गए यार, एन्ने देखा तू, कैसन मुंह खड़ी करके, ऐसन सीना तान के खड़ी है, जैसे कुछ करबे ना की। अरे, ज्यादा जिन बोला तो जानू कि नहीं, कुछ करे ना बाटे, और एमे एक लड़की हम ना बाटे, ना मेहरारू है, समझू? देखा, ज्यादा तवाओ जिन, तवाओ जिन। के, अरे हम खुद देखे रहे, तू कैसे बाटू, दो दन के संगे चिपकी रहू तू, समझू? दिमाग ज्यादा ना चलाओ। अब मारे चालू करे। तू का कैली बुद्धू? तू का कैली? अरे आदमी खुद बुला रहे हैं, हम बुला रहे का? अरे बुलाए हम तबे आए रहे, नहीं ऐसे ना बाटेन, समझू? इतना जरूरी ना है बाटे हम। हाँ, हाँ, वो तो देखते हैं। निकल, कहाँ था के सामने? ना रहा, तू रहा, रहा बंद कर अब सारे के। घरे रहा, लड़का ले ढोवा, बाहरे अगर गाँव घूमे जाए, उहउ के चाहे केहू से बोल ले, उहउ समस्या सरवा में नहीं राख ले, बतिया लेते। अब घरे रहबे नहीं करब। आज का आज हम जाते हैं मुंबई। सबसे बढ़िया वही रहा, दो रोटी बनाई खा, एकदम मस्त पड़ी रहे। सही कहा, सही कहा, चल, हम ए, दादा, तो चल, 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 कहाँ जाबू? जा बम्बई, तोरे साथे रहबे नहीं करब। तो एकदम जान ले कि पागल कह दिया मैं। आप पता है, तो लड़किया जो ना हुए, एगो बुढ़ऊ बाप, रहे। नहीं, रहबा राजू, चला राजू, मस्त रहा। बनाए खाए के मस्त राजू, चला चली बम्बई। ले, मजा ला, वही ले। का रे चुड़ैल, ए डाइन, तोहरे बदे हमर घर उजरा था, समझू कि नहीं? ऐसे और पता नहीं के कितने घर के तू उजारे रहू अब। चला छोटकी, चुप रहा हो, नागिन नहीं था। तार से एक दिन को समझू कि नहीं? यही नहीं